अरे, आज तो बहुत महुआ चुआ है। ई आज का बात है, इतना महुआ चुआ है? और आज हम तो अकेले हन, बीनी ना पाइब, बीनब तो हमें दोपहर होइ जाई, घर के कुल काम करे खाए। अब गोहूँ काटे रहा संझा कहिया, तो हम घर के काम कब करब? तो एक काम करी थे, जाई हम बलाए लाई। जाई देखी कलुआ होए, नहीं दखिनहा होए, तो जाई बलाए लाई, बिनाए लिए। तब झुरवाए उरवाए, तब उन्हों कहिया दे दियब थोड़े कन। और का करी, अब अकेले हन तो अकेले हो जाब परेशान। अब हम एक काम करी थे, बलाइन लाई थे, जाई देखी तो घरा। दादा, आज इतना महुआ चुआ है और ओराबे न करी, तो का करी? वीडियो देखे वाले भैया बाबू, आपसे रिक्वेस्ट है, अगर आप चैनल पर नवा हो तो चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। और भैया बाबू, पूरे वीडियो में बना रहे आप सब जने। जाई थे दखिनहा खियाँ, देखी थे, कलवा पाइब तो बलाई लाइब, तो बिनवाई लेहे तो उन्हों दे दियब थोड़े बहुत। वीडियो कहिया भैया बाबू स्किप ना करो, पूरा देखियो, आप लोग से रिक्वेस्ट है, और भरपूर वीडियो का आनंद लियो। काली साड़ी लाई दा बालमा, कमर मा छिप जाए। काली साड़ी लाई दा बालमा, कमर मा छिप जाए। कमर मा छिप जाए, कमर मा छिप जाए। काली साड़ी लाई दा बालमा, कमर मा छिप जाए। तू इहै गाना गाओ, तुहैं पढ़ै लिखै के नाई है। कई दिन होइ गए स्कूले नाई जात हो, तू खाली इहै बैठ बैठ ये घरे वह घरे पंचायत करत हो और दिन भर इहै गोली कंचा खेलबो और वह 10 रुपया पाई जाबो चाटे खरती, बस वहीं पहुँच जाबो। केहू के खेते में गन्ना बोआवे खरती, हमरे खेते में तो केहू ना आवत है गन्ना बोआवे। दादा, वही 4000 फीस भरन है, तू रोज इहै 10 रुपया पाई जात हो, पढ़ै लिखै नाई जात हो। रुका रहो, आजिन तो तहार हम जवन नाई बने तवन बनाइब। मम्मी, रोजे तो जाई थे पढ़े, तुहू के जानी का कहा थियू। ई नाई कहा थी कि हाँ, 10 रुपया पा जाई थे तो हमार 10 रुपया बच जात है। और न जाबो है तो तहार 10 रुपया खर्चा न होई, जानत थी कि हमें 10-20 रुपया रोज लागत है। और अब आई है गर्मी तो मम्मी हो, का नाम है, अरे कुल्फी खाए कहिया और ठंडा पिए कहिया लागी। तो हम सोची थे कि हमरे मम्मी के बचत है 10-20 रुपया, तो हम जाई गन्नवा बोए आई। और एक दो दिन ना जा पाए तो का हो जाए, कौन सा हमें कलेक्टर बनाए खाए? दहिजरी पुतऊ नहीं काए, कोढ़ियाऊ नहीं काए, तुहैं कलेक्टर नहीं बनाए खाए, तब तू यहलंग वहलंग गुह गड़बो, गोबर यहलंग वहलंग बिनबो बहाइबो। अरे, अबही ना, अबही नीक लागत है बच्चा, अबही नीक लागत है। बादी में यहाँ तुहैं पता चली, इहै 10 रुपया तोहरे याद आई, तब उहै याद करबो जिंदगिया भर, 10 रुपया, 20 रुपया। पढ़ लिख के कौनो मनई बनो, पढ़ लिख के कौनो बुद्धिदार मनई बनो कि वैसे गदहा के गदहा ही रह जाबो। बहुत तहार जबान चले लाग है कैंची घत। अच्छा मम्मी, तब हमार जबनिया जब कैंची घत चले लाग है, तब तू कह रही कि अब तू कैंची ले आइबे कपड़वा काटे खातिर, तब हे मम्मी, अब तू कैंची ना मंगायो, हमार जबान कैंची घत चले लाग है, तब जब होई तब हमरे बताई दियो, बस हम कपड़ा काट दिया करब। दहिजरी पुतऊ नहीं काए, तुहसे तो दुनिया हार जइहें दुनिया। अरे जब तुम्हें भगवान बनावे गढ़े लागे रहा करे ठऊ, तब तू झरसहा है, और नहीं कहूँ उज्जर होते तू और बदरे में चट्टी लगौते, तू और के जानी का करते हो। चुप्पा चला जाओ पढ़े, हमसे यहाँ बकवास करो ना, यहाँ हमसे बतन्नी ना गढ़ो दुनिया भर का। अब गुस्सा लाग है, नहीं तो तहार हम दहिया भर छपक बहाई दिया भाई। छपकै लागब तब तरा से ऊपरा ले छपकब, इतना जाने रहो। आय मम्मी, का हम गन्नक पार्टी वाटी हुई कि छपक बहाई देबो भैंसी के यहाँ खवावे खाए? अरे हम तो तहार लड़का होए महतारी हमार, ई का कहा थियो? अब्बे जो तू ऐसे बोला करबो तो तुम्हें उठाए के डंडवा और सही में यहाँ काट दिया भाई। एक धरब नट्टी अब लतवा, एक पकड़ टेंगरिया तहार पटकब पर जूते तू जाबो छितराए। अतना तो बताए दी थे कि तो चुप्पे पढ़ाए चला जाओ। अरे कल्लू मम्मी, एक ठो काम रहा, तनी हमार काम करवाई देती हो। कवन काम रहा ललका बहिनी, बताओ कवन काम रहा? अब बहिनी तू रिसियान ही हो, तहार हम मुड़वे देख के डराए गए, तब अब काव कही? नाई बहिनी, अरे ललका बहिनी, हम इन्ने काव कही, ई झरसावा करेठवा है, जौन ई झरसावा करेठवा, ई पढ़ाई नाई जात है। 10-5 रुपया पाई जाए बहिनी, तब फलाने के धमाके के खेते में यहाँ जाई, दिन भर गन्ना बोई। अब तू ही बताओ, इतना महंगाई है, पढ़ाओ लिखाओ, 4000 अभी फीस दिहन है, इन्हें गन्ना बोवे खातिर 10-10 रुपया खातिर, इन्हें पढ़े न जाए चाही। अच्छा बताओ ललका बहिनी, बताओ कौन काम रहा, बताओ। काम ई रहा दखिनहा बहिनी कि कहन ना हमार थोरे महुआ बिनाई देते। अब अकेले बीनब तो दोपहर होई जाई। अब का करी, अब हमें बहुत छुट्टी तो हमहू नाई रहब, का करी, हमरे गोहुआ मइहाँ पाक लाही खड़ा है, एकदम से झरा जात है, गोहुआ काटे का है, एकदम खरखरान है लेहवो। तब वह कहन ना जाबे लेहवे काटब, तब तू आई हो कहत ही महुआ बीने कइहाँ, तब अब का करी हम? तब दखिनहा बहिनी हमार, चलो महुआ बिनवाई दियो, तो हम तहार गोहुआ कटवाई दियो लेहवा मही की। चलो ई, अरे बहिनी का करी, एक ठो बीने के परत है, हम जानत ही जिउ कचाए जात है। ठीक है, तब चलो तहार महुआ बिनवाई दी, लेकिन हमार संझा लाही कटवाए के परी, अतरा जाने रहो। और कलुआ के बलाए ले चली कि हाली हाल तहार महुआ बीन जाए। तब चलो ये मेर काहे करत ही बहिनी, तो चली थे नहीं हम जाइत ना दादा, हमार लाही भर एकदम से झरा जात है। वाह रे मम्मी वाह, अरे हमार मम्मी अब तो चलो महुआ बीने जाई दादा, चलो हम तो यही हरते ही रहे। हाय रे हमार मैया, केतना महुआ परा है, हाय रे दादा, ई ललकी के पेड़वा तरा केतना चुआ है। हाय रे दादा, कौन मेर, अरे दादा, कहो, कुचरी नाहीं लाए, नाहीं तो बहार लीत, अतना ज्यादा महुआ परा है। अब का करी, हाय रे दादा, ई ललकी भतार काटी नाहीं कहिस कि जाई जिज्जी कह दी बिनवाए नहीं है तो थोड़े बहुत दई दियब। हाय रे हमार मैया, लाओ चुप्पे बीन ले जाई, भतार काटो जौन करे के होई तौन देखा जाई। बोलिए तो उन्हें और मरबो करब। अब एक पलरा तो बीन भैन है, और ले जाई एका कुरई आई। नाई तो दादा कहूँ ना कहूँ से नहीं आई जाई ललकी, तो दादा महाभारत होइ जाई। एक काम करी, ले जाई कुरई आई। या मोटका हथियो, या मोटका हथियो लिहा जात ही, भतार काटो दादा, हमार पूरा महुआ बीन के लिहा जात ही। रुकी रहो हथियो, तू रुकी रहो। हे जुल्फैया, अतना कुल हमरे खेते मइहाँ करैला अउ बोड़ा फरा रहा, त तू लाइस रहा कुल, त नाई चट्टीनी, त नाई चोरावत हिस। ई जुल्फैया के बहुत बात आवत है, तोर कमाई खाई थे कि तोरे बाप के कमाई खाई थे जुल्फाहा? भैंसिया ज्यादा बोलो ना, नहीं तो तुहें अब्बे लतियाइब, अब्बे लतियाइब। जौन हमार एक पलरा महुआ बीने जात हियो, ई तोहर बाप पेड़वा लगाई गए रहा। भतरा काटो नहीं कई मोटकी हथिया कहत ही, तोरे भतारे कमाई खाई थे हथियो नहीं कई। हम्मे तू अपना गुह गोबर खात ही, तू नाई मोटाई पावत ही, अनाज नाई खात ही, हैं? ये तू हम्मे मोटका कहबो? बड़ा छोट के कोनो इज्जतिये नाई है। अरे अब चली जाओ, नहीं तो अब्बे यक्का यक एड़ा मारब दूनो जन का। मौका मिलेगा तो बता देंगे, मोटका तुहे उठा के पटक देंगे। करे ठऊ दहिजरी के पुतऊ, यक्कई उंगरी लगाई तो जाओ के जानी कहाँ उड़ के बैठो, मौका मिलेगा तो बता देंगे। के जानी कहाँ भट्ठा में से निकर के आए हो, भट्ठहू नहीं के, जैसे कि भट्ठा मइहाँ झोंका रहे हो झरसाऊ। हे बड़की जिज्जी, फदिल्ला तो बोलेउ ना, हमरे लड़का का अट्ठा, भट्ठा, झरसा, कोयलहा कहाउ ना। हम कुछु कहे नाई है, और हम्मे तो बोलेउ ना, नहीं अब्बा देखो जौन नाई हुए तौन हुए, इतना जाने रहो। मार दखिनहा मार, मार का मोटकी हथिया भैंसिया कहीं है, मोटकी हथिया भैंसिया ई बहुत जबरई देखावत ही, ई बहुत जबरईपन देखावत ही कि हम मोट हन तो हमार केहू कुछु कही ना पाई। यह लियो मोटका, यह लियो।